साहब, हमका छोड़ देबे, हमका जनता ना कितना बड़ा हरामी है, अपने नौकरी से नहा धो लेबे। अबे नहा धोले ना हो, हाथ धोइ लेबे। हवलदार, डंडा लाओ त बताएं। अरे साहब, माई बाप, हम तो मजाक करत रहे साहब, का पता डर से हमका छोड़ दे। हेलो। हेलो। हाँ। का करते हैं? घूमत ही। कहत ही? हाँ। अम्मी पापा हमरे केहू ना आया हैं। तो का करी, बोला दी का उनका? पगलई हा का तू? तोका बोलावे के है? तो? केहू ना यहाँ, कहाँ सब दवाई ले। हाँ। तो तू का कहते, चलावा हमसे मिले। ना हे, हम मिले उले ना हो भैया, एक दाएं यार, बर्तन धोवावे लागू, अब की दिवाली के समय आया, घर साफ करे लागू, तो का करब हम? अरे यार पागल हा का, ई सब थोड़ी करवउबे। तो? बस तू हमसे मिले चलावा। चलो ठीक है, लेकिन काम ना करो फिर। काम हम ना करवाब कुछ, और जानता है? हाँ। गाड़ी घोड़ा से ना आया। चलो ठीक है। पैदल ही आया। ठीक। का हो महेंद्र, ई बतावा, इतना तेलवा काहे लगावत ह मैचवा खेले में तू? अरे घाम लागत ह, निपोरे त बहुत गोर हइये वह सारे नहीं के करिया करिया ह, ओकर बाद घाम में डरात ह तू, हैं? और दूसरे की टीम के साथ खेले को चला जात है। अच्छा, जल्दी कोरी ढील के आवा भैंसी के। 1 घंटा निपोरे, जब ना जब तू तेले लगवात रह, कतो कहीं सट्टा ना लेता, जब कतो सट्टा ले तो। कहते भैया। हाँ। यार, पूनम के घर जाना था, कौन आटे? पूनम? हाँ। कमवा का है? अरे भैया, पैसा भेजे रहन केउ ना, तो उन्हें देख रहन है। यार, उनके यार परदेस में तो केउ रहत ना यार, पैसे के भेजे है? पता ना भैया यार, पैसे देन के है बस यार उहे। तोहार घर कहाँ है हो? हमारा घर है भैया, दूरी है तनी। पूनम घरवा देखाता दुई मंजिला। अच्छा, वो है यार? हाँ। यही कहीं जाए के होई ना? हाँ, तो का खेतवा के पेले जाबे का, यही जाबे करा? ठीक है, धन्यवाद भैया। धन्यवाद। एक ही कौनी का होता तू, एक ही मोहर आईने? हाँ, तो एक ही आई है, ज्यादा सही है। चला। ई के हटे? एका त अपने गाँव पहली बार देखत ही। इनका लिए घरे में जाती हैं। रुकत बताई थे। हेलो। हाँ, का बा, बोला। कहाँ हा घेर्राऊ तू? पहला नंबर नहीं उठ यार, नाम ढंग के लेकर, ठीक है कि नहीं? अरे यार, पहले काम की बात ये पूछा था, कहाँ बाटे तू? हम तो मैच खेले आए ही यार। अरे यार, तू हुआँ मैच खेले जाता है, हियाँ एक लौंडा है कि अपने गाँव लड़की की जिंदगी से खेले जाता है। का भा, बतिया का बताओ भैया? अरे, एक जनी अपने गाँव में जो निवासा है, टीका नाई ना? हाँ, हाँ, हाँ। उनके घर में एक ही लड़की है, पूनम ना? पूनम, हाँ, बा तो। अरे यार, वो एक ही लौंडा बुलाए है, उनका हाथ पकड़ के लेके घरे में घुसी है। अरे यार, पता चला अंदर कोनो यार गैस चूल्हा वूल्हा सेट करावे ने बुलाए हैं क्यों का? अरे गैस चूल्हा नहीं यार, ओकरे हाथे में कुछ ना रहा, सामान सेट कराया है तो। हाँ। हाँ, हमका लागत भाई कुछ गड़बड़ाया है, जानता है कि नहीं? अच्छा रुका, हम तुरंत पहुँचत है, ठीक है कि नहीं? तुरंत आवा यार, वो चोराए के आवत रहा, नहीं तो हमहू के शक न होत। अच्छा रुका रहा, हम आवत है तुरंत। आवा। ठीक। कहाँ अबे? अरे अंदरवा गा है। चल साले का दो तीन बैट ठोक दिया आज। अरे यार। कद बहनिया अंदर से निकली आवत है। तब का भा? अरे बड़ी लड़ंकी है, ऐसी बोले के मतलब है कि बीछी बिलिम अंगुरी दाव भा, जान ल्या। यार, हमका लागत ई दोनों फंसाया है का? आवत, पहले बताई इनका हम। जे होए घरे के अंदर, अब बाहर निकल जा बच्चा, तू फंस चुका है। अब दरवाजा जल्दी खोला ना, दरवाजा तोड़ के मारब साले बीसन बैठ वहीं। 10 हमरो जोड़े है कि नहीं? ना है। हाँ, 30 बोला, 10 बैठ महू मारब। अरे निकल जा ना, 30 बैठ मारब, बता देत ही। ए, तू सब के आया, हमार गेटवा काहे तोड़त बाट्या? तोरे घरे में एक लौंडा हिला बा। तोका सबका कैसे पता हमरे घरे में केउ हिला बा? घर दुआर हमार रहे, हमका पता रहे कि तोका पता रहे? यार नेहुटा अपने आँखी से देखिस है। हम देखे हैं। कब देख ले? हाँ, तू मान ले हमरे घरे के नाते बात आयो हिला हो तो ओसे तोसे का मतलब बा, चाहे जे हिला हो। नात बात ही रही, दरवाजा बंद रहे ना। हाँ, तो हम बंद करे ना। नात बात अपन बहरे बैठी, तू अंदर चला जाइए, झूठ बोलती है यार। ना, हमार नात बात आवत, हम दुआरे ना बैठे, तो हम उनका अंदर बैठाई थे। पहला नंबर तो हमरे गाँव में आज तक ऐस ना बा, तू हियाँ नए नए बसी है, दरवाजा खोलवावा, उनका कहता बाहर निकल आए, बस अब जान ले। हम जब कहती घरे में कोई है ना, मैं कैसे निकलवा दी है? भूत प्रेत बा का मन जो निकलवा दी? ई एक अँखिया से धोखा खाइस है, जौन देखिस है कहवत ही। बिल्ली अस आँख बे ना, इनका थोड़ी थोड़ी दिखात है। तू पहले दरवाजा खोलो ना, तो ये निकल बे। हम कहा थे ना, खोल ना, हट जा, जा। दरवाजा काहे ना खोले देत क्या? दरवाजा खोल दे, मैं घर जाना लूट लिया ना। हाँ, वो लूटत है अंदर से नाही। का लूटत बाटेन? हमरे घर में खाई, हटा। हम कहा थे ही। हम कहते दरवाजा खोला पहले, ओका बाहर निकाला सब है, मजा है ना, हम बैठे बैठ साले के मारब। इतनी कोई हिम्मत कैसे में घर के अंदर तू हिला के? हमरे घरे क्यों ना बाटे हैं? तो कहे एक ना हजार दाय बता, मैं घरे के अंदर क्यों ना बा? हाँ, फिर हमका जाए दे। तो हम ना जाए देब। तोहार बहिन यहाँ एक लौंडा अंदर गा है घर में, ई अपने आँखी से देखिस है, हमरे लगे फोन करिस फटाक है। ठीक है ना, दरवाजा खोला, ए निकल बे, निकल ना, हम दरवाजा ना खोलब। अरे यार, ऐसे ना मानी है। ऐसे कैसे? कैसे? दरवाजा कहा का बा, खोल। चुटकी काट ली जाए। हमार दरवाजा ना खुले। दरवाजा को, ए निकल बे, फंस चुका है साले। खोल, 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 खोल। कहा दे हमार दरवाजा? खोल, चल साले। कहा दे हमार दरवाजा? रुक जा, तो वहीं बैठे बैठे ठोकी देंगे ससुर का। निकल बाहर। एक काम कीजिए, गेट खोलिए। ठीक है सर। कहाँ का सार नहीं किया? कहाँ का, बता जल्दी। क्या कर रहे हो घर में इसके, हाँ? साहेब। हाँ। ये है हमारे गाँव नेहुट। हाँ, तो क्या करें? इनके घरे में साहब, इनके घर ये एक लौंडा का हाथ पकड़ के अंदर लिया गई ही। अच्छा। हाँ। हाँ साहब, हम अपने आँखी देखे। अपने आँखी देखिस लौंडा। झूठ बोल रहे हो, हैं? झूठ बोल रहे हो? तुम दोनों लोग घर में इसके घुस के इसके साथ बदतमीजी कर रहे हो, छेड़खानी कर रहे हो और बता रहे हो दूसरा लौंडा था। नाही साहेब, या छानी तरह है, कसम खा कहते हैं, हम सब छेड़खानी कौनो ना करे है। लौंडवा सार जौन हिला है, उही के पकड़े त हम हिला ही अंदर साले। पाई जाऊ खोपड़ाई फोड़ डाऊ। कहाँ है वो? घुसरा है साहब। साहब, हम सब बहुत हेरे, पाए ना, हमका लगा सब कतौ ओका छिपाए हैं। अबे साले, ये बताओ, उसको कहाँ पे छुपाएंगे? हाँ? इनसे पूछा साहब, ये बताए मुँह खोले, अब इनसे पूछा। जब साहब हमरे घरे में केहू हिले ना आवे तो मिले के कहाँ से? साले, तुम लोग जबरदस्ती इसके घर में साहब, घुस के साहब, हम सब कुछ ना नाटक कर रहे हो, हाँ? अरे साहब, इनसे पूछा पहले। ज्यादा चर्बी है तुम्हारे अंदर। साहब, लड़की से पूछे, इनके मुँह से पूछे, हिली है ना अंदर लेके। कौन है अंदर? झूठ बोला था ना, नहीं दो जने हिला रहे हैं। साले। अरे साहब, हमारी कौनो गलती ना बा। दिन दहाड़े अरे साहब, झूठ बोलती है, हम अपने आँखी देखे, झूठ बोलती हैं साहब, कसम से। हवलदार, इसको पकड़ो। साहब, वो चप्पलो है, वो है यार, चप्पल देख लिया। हाँ, तुम चप्पल जानते हो उसका, हैं? साहब, ये तो चप्पल हमरे आदमी के है। बोल रहे हो? हैं? झूठ बोल रहे हो? तीन डंडा लगाउते नाही खड़ा बाटे। साहब, झूठ ना बोलते, कसम खाए कहत ही, अपने आँखी देखे ना बे। हाँ साहब, छानी के नीचे, झूठ ना बोलते, कसम से भाई, छान गिर मर गई। चलो, पहले तुम लोग थाने चलो। अरे साहब, झूठ ना बोलते हैं। अरे साहब, यार, साहब, यार, तू तो सही सही एकदम जब साहब, हम सब अंदर हेरे ये गए सब तो जान लगा, झूठ बोलती हैं दोनों बहन मिलके। साहब, ई हमार घर दुआरे है, इनका सबका कैसे पता रहे कि हमन आदमी हिला बाटे? सब दिन हम ही बैठी रही थे, सुबेरे शाम हो जाते उठे बैठे में। पहले ये बताइए, किससे पूछ के तुम इनके घर में हिले? साहब, हम हेरे गए हैं। साहब। काहे को गए भाई? साहेब, पहला नंबर देखा, ये सब नए नए बसी यहाँ गाँव, कहीं भाई पता चला कुछ होई है। हाँ। इहे कहिहैं कि हमरे घरे के वाइन ना है। अब बतावा, हम लौंडा देखे अंदर घरे में हिले आई गए तो कौनो गलत कीन हम? साले, तुम लोग फ्रॉड हो, पहले से हमको लगता है। फराड ना साहब, हम सब एकदम मतलब वही के खेले वाले ही। एक काम करो, नाम बताओ अपना फटाफट, चलो थाने, वहीं पे तुम्हारी धुलाई होगी। अरे। क्या नाम है? नेहुट। नेहुट। बाप का नाम? ओम प्रकाश। ओम प्रकाश। तुम्हारा क्या नाम है? बल्लू डान। बल्लू डान। अरे बस नाम के डान है, ओस ना है, हम गौना वाले डान डान सारे कहत हैं हमका। तभी तो किसी के घर में दिन दहाड़े तुम घुस ही गए। बोला वो नाम घेर्राऊ। अच्छा, घेर्राऊ। इनका है। साहेब, हम मना करत रहे, गेट ना खोलत रहे, हमका मरबो भएन दू जने मिलके। सही सही माने को तोहार सबका जब तू सब पलट जाऊ। चुप! चल दिमाग खराब। कलयुग जान ला, भालक नोकी पा है, जान ला, तू सब इतना पलट गया, झूठ बोलती है, लौंडा लेके अंदर हिली। इसको क्यों लेके घुसा था घर के अंदर? अरे तो हम साहेब मैच खेले गए रहे, जब हमरे लगे फोन आए है ना तो हम भाग के आए दौड़ के। अच्छा, मतलब इसके साथ छेड़खानी करके उसको मारने का प्लान था, हाँ? नहीं यार साहेब, मारे के प्लान ना रहा इनका। हाँ, सोच रहे हो ये बैट लेके जाएंगे तो कोई शक नहीं करेगा। चलो थाने। साहेब, मच्छर मारी ना बोलन का, इनका मारी। चल। बढ़िया बा, पकड़ के चला गएन, बहुत ताड़त रहेन। एक काम करा पूनम, जल्दी उनका बुलावा, हियाँ से भागें जल्दी। अरे जल्दी निकला, भागा हियाँ जल्दी। केस बहुत हाफत बाटे। हमका बक्सा में बंद कइ दे रही। जा जल्दी से, अच्छा भागा हियाँ से। ए साहेब। क्या है? साहेब, एका खोल देते ना, हमार गर्लफ्रेंडो देखे ना तो कहे लागत है कौनो मैटर कइ देहे यहाँ। साले, तुमको शर्म लग रही है? शर्म लग रही है? हाँ? ए साहब, रुको। क्या है? हमरे बेटौना कहाँ पकड़ के ले गया था? ऐसा काम ही किया है ये। कौन काम साहब? बताओ, ये दोनों लोग एक घर में घुस के उसके बाद वहाँ पे छेड़खानी कर रहे थे। ना, अरे बाबू, छेड़खानी ना करत रही। उनके घरे में एक लौंडा हिले, वही पकड़े बरे हम सब हिले है, दरवाजा बंद के साहेब बुला दीन। ऐसे बतावत है जैसे जग जीत लेवा। बाबू, हमार कौनो गलती ना है ना। ओए हवलदार, तुम चलो यार, फालतू ए काका, काके के वास्ते हमका छोड़वा दे काका। भाई छोड़वाए ले। चल, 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 जल्दी चल। हट। तोहरा बेटवा फंसाए है। साहेब, हमका छोड़ देबे, हमका जनता ना कितना बड़ा हरामी है, अपने नौकरी से नहा धो लेबे। अरे नहा धोले ना हो, हाथ धो लेबे। हवलदार, डंडा लाओ, बताएं। अरे साहेब, माई बाप, हम तो मजाक करत रहे साहेब, का पता डर से हमका छोड़ दे। कह दी साहेब, कुछ ले दे के छोड़ दे। तुम लोग हमें घूसखोर समझ रहे हो? तुम लोग ऐसे नहीं मानोगे। हवलदार, एक काम करो, लाठी में तेल लगा के लाओ। साहेब, 10,000 देब। ऐसे नहीं मानेंगे ये लोग। हवलदार, ये लाठी पूरा तेल में भिगो के लेके आओ। साहेब, 20। का तई साहेब? क्या है? बहुत बड़ा केस ना बा, 20,000 देत है, ले दे के छोड़ दे। 10 तू ले ले, 10 हम ले ले। फालतू की बकवास मत करो, 10 तुम्हें नहीं मिलेगा, बता दे रहे हैं। चलो ठीक है, फोन लगाओ अपने गार्जियन को। साहेब, फोनो तोरे लगा है ना, फोनो दे। तू यार जौने झंझट में फंसा दे, हमहू के बतावा, ला मैच खेले जात रहे, यहाँ आके एक से एक गाँव वाले सुनियत का है बतावा, ये फलाने के लौंडो बतावा, छिनारा केस में चला गया। भाई बोला जी ना, बताइ देते ना, सब सही से बताए, तू छेड़े सही से गिरे। नहीं, तो हुआँ गाँव दे आलू मीजत रहे ना तू। हेलो बाबू। ससुर के नाती, हमें लगे काहे बिना फोन किया थे, हैं? नालायक। फोन रख। अरे बाबू, बतिया तो सुन ले। का बतिया सुन ली, का बतिया सुन ली? मारत नाक कटाई दे एकदम। अरे बाबू, साहेब कहत हैं 3 साल के सजा हुई जे बाबू। हाँ, तो भले हुई जे सजा, जा हुई सड़ा 3 साल, तो बुद्धि खुले, साले नालायक। अरे बाबू, सुनबे तो एक दाएं हमका छोड़ाइ ले बस, जानता है? ओकरे बाद अगर गाँव कभो भी चोरी छिनार होए तो आगे बाबू हम कभो न परब, कसम से बाबू। नहीं, नहीं, और जा, और जा आगे पड़ा। हम छोड़ाउब वोड़ाउब ना, फोन रखा, मतलब फोन ओन जिन करे। अरे बाबू, पहले सुनबे तो। हेलो। हाँ, सुनी। अरे, कहा दी साहेब से लेन देन की बात होइ गया है। कितना? बाबू मांगत 50,000 हैं, लेकिन 40,000 पे डन होइ गया। ससुर के नाती, 40,000 व्यवस्था कहाँ से होए? ए काका, काकी गहनो बेच दे। तू तो ससुर के नाती बोले जिन, साले तोहरेन कारण ई सब भा है नालायक। अरे हमार ना तो है, बेटवा अगुआ रही, हमका बताइस है। बताइस है। चला ठीक है, व्यवस्था कइके आवत है, रखा। ठीक है बाबू।